अरे भयो तोके ललना, लायो हमें कंगना, भयो तोके ललना, लायो हमें कंगना। लो बाबा। कहा तनी माई, प्रमोद के लड़का बड़ा कुछ खर्चा नहीं किहन। अरे प्रमोद ऐसे कुछ ना देइहैं, सूम है, उनके कुछ नहीं ना, कहाँ से देइहैं वो? का बेटवा, चाही बहुत कुछ दिए के नहीं, ये कुछ नहीं तो का देबे आप? तनी छोला जलेबी बनवा दे होते माई। और का, कुछ है ये नहीं तो का बनवाइहैं, कुछ न बनवाइहैं। उनके है ये नहीं तो का बनवाइहैं? हाँ, भरा होए का जनी। जब है ये नहीं तो का खर्चा करिहैं? का माई पीठ पीछे हमार बुराई करत है तू? बुराई ना करते, कुछ तो कुछ खवावे के रहा है। हाँ, तब तो दुनिया जानत। अरे का अब न जनिहैं का? भा है तो ओकर नाम कल्याण होई जे सब जनिहैं। नहीं, पहले चाही करे के। अरे करे का, का देखत या खोपड़ी पैसे बोझ पड़ा है, तू तो खाइन पिए के पीछे। अरे हम तो भैया पेट रस है यही, खाए पिए के तो रहबे करब। अरे भगवान चाहिए तो खाऊ पिए के मिले, अब अरे नहीं अबहीं मिले के चाहे, बाद में फिर चाहे मिले चाहे ना मिले। अरे तो का भा, बाद में देखा जाए, अबहीं जौन है ओका देखी की। नहीं, यह देखे के चाही, जौन बाद में हो, उहो देखे के चाही। माई जानत या तंगी आ गया, बीड़ी बरे तबाह होइ गया ही। अरे भाई, जो छक्कवा आ जाइए ना, तो उनका एक नहीं तीन इतना भरबा, आ खवाउबा। अरे छक्कवे के मालूम चले तो यही बरे तो गौना में नहीं होते। अरे खुदा चलाई है, वो खुदा चलाई है, जिन जाना कि वही नहीं है, उनका कुल पता है। अरे ऐसे कैसे पता लाग देख ले हा, वो पहले चलाई है। अरे देखब का, अइहें दई देब उनहू का, लेके चला जइहें। ओए, खवाया है, ये नहीं का दई देबे, वो शराब देइहें, फिर उठाऊ ना पाउबे। अरे सब देखा जाए, ऐसे आवत जात रहत है सब। अरे वो मनबे ना करिहैं। अरे निपट ले माई, तू ताव दे तू छक्कवे के। जवन हम देखे है, वो का कहा भाई ये? चला देख लेब हम। चला देख ले। हाँ। सही है कि झूठ है? का रे कलवा? हाँ छन्नू भाई। अरे गौना यही है कि दूसरे गाँव हिला दे रहे हमका? अरे एकदम पक्का पता है हमका, प्रमोद नाम है जेकरे लड़कवा भवा। अच्छा। लड़कवा भवा। तुमको पता है कि नहीं? गलत जगह घुसाएगा ना, हम तुमको ऐसा जगह घुसा देंगे, ऐसा जगह घुसा देंगे ना, निकल ही नहीं पाएगा कभी। हाँ, छन्नू भाई है, हाँ। सुना छन्नू भाई, हम जौन चीज पता करी ना, एकदम क्लियर पता करी। हाँ। तोहरे की ना एक बात यो सुने ही, ओसे पैसा निकालब ना, हाथी की चड्ढी पहना हुआ। अरे हम ऊँटो की चड्ढी पहना दिए हैं तो आदमी है। अब बड़े बड़े विधायक के हम लूट के चले आए हैं तो आदमी है, गाँव का लोकल आदमी है। तबे तो हम तोहरे साथे जुड़े, एका हमका सब पता है, तू जेकरे ऊपर हाथ रख देबू ना, वैसे तोका पैसो निकाल। अरे नरेंद्र मोदी की स्टेटस पैसे निकाल नहीं तो का है? सुना, प्रमोद, चल। वो प्रमोदवा खाते से निकाल लेबू ना, लेकिन एक काम जान लो, प्रमोदवा के सिर थोड़ा छुई देबू ना, बहुत मेहरा है। अरे पिघल जाएंगे गाँव के लौंडा, हमके ऊपर फिदा है, हमसे ज्यादा कुछ ना कर, आगे चलो, पैसा पे ज्यादा ध्यान ना दे, चल। चल मार। छन्नू भाई। हाँ कलुआ बोल। अरे बाहर देखा, बोहनी कर लीन जाए। अरे हम तुमको देखें कि उधर देखें, अगर हमारा बोहनी बट्टा खराब हुआ ना तो हमसे बुरा कोई नहीं होगा। हाँ, तुम्हारा टकला है ना, तिलक के बजाय पूरा सर लाल कर दूंगी, ठीक है? अरे ना खराब हो, चला तो सही। जौने काम से आए वो काम हुआ ना, या तुरंत ये चुटुर पुटुर में 10 रुपये लिख चक्कर में हमको रुका रहा है। इतना हमारे पास टाइम नहीं, 52 गाँव का हमें जिम्मेदारी है। अरे जिम्मे ने सिगरेट पिए जाए ना, चला। के है भैया? अरे निकलो ना बाहर ऐसे। भैया। हाँ भैया। अरे हियाँ आवा हो। देखो कितना समझदार है, पहले से पैसा लिए। चलो लाओ टेटा से, कितना दे रहा है हमको? 21 रुपया दे रहे हैं, देखो। अरे 151 दे दे। पैसे पकड़े। अरे सेठ जी कुछ और निकालो, इधर आओ। अरे दिने दिन चाप रहे पैसा, पैसा लोगन के तो कुछ औरो दो ना। 21 रुपये में का होत भैया? का होत है? लाओ और हमको निकालो। अच्छा, अरे गरम गोदाम सिगरेटो लाओ। अच्छा। बहुते मन कर रहा है हमारा। गरम गोदाम पीबू? तू तो हमेशा हमका ठोकत रहा तू, ठोकत रहा तू। अरे हम सही सही ठोक देंगे ना तो तुम्हारा पता ऊपर लगेगा, बता रहे हैं। अरे ला भैया जल्दी निकाल, समय नहीं है हमारे पास। अरे इतना जी रोब दिखाओ ना, खदेड़ देंगे भाई। ला। और ये आप मानता है। दिन चौगुना, रात दुगुना ना। ले उधर जलाऊंगी गाँव में, हाँ। अरे यार, पता लगा दुकान। और रास्ते में सुलगाना मत, नहीं तो तुमको मैं सुलगा दूंगी नीचे से। हाँ, चल। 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 जानती है? बोहनी तो आज ठीक है ठाक हो गया है एकदम। कलुआ। सुना, बोहनी गरीब आदमी 121 रुपया। अरे छोरे, हाय हाय, कैसे, किधर है ऐसे कतरिया चले जा रहे? इधर आ। अरे जात रहे। अरे चल इधर। काम रहन है। अरे चल इधर, बोल रहे हैं, चल। काम रहन, जात रहे। अरे समझ में आ रहा है कौन है? ऐसे चला जा रहा है, पहचान ही नहीं रहा है हमको। हाँ, चल निकाल कुछ। ना, यहाँ नहीं दे दी। हमसे ज्यादा होशियारी नहीं करेंगे, ऐसे मारेंगे, थोबड़ा लाल कर देंगे तुम्हारी। हाँ। अरे ना, यहाँ नहीं दे दीजिए। निकाल दे चुपचाप, हाँ। का बा चंपा बाई? ले, ये 10 रुपया रहन, पान खाए जात रहे हैं, सोचे मुंह लाल कर ले। अरे पान से थोड़ी मुंह लाल होता है, मुंह लाल करना हम तुमको बताएं कैसे लाल होता है? ना रहा था। चलो तो मैं तुमको सिखाती हूँ कैसे मुंह लाल। ना, तुम सिखावा, रहा दे, हमका जाए दे। तुमको सिखा के आते हैं। सिखावा, सिखावा। लाल कर दे। अरे छोड़ा, छोड़ा पहले। चुप। अरे तू रहा दे, कहा। ऐसे, ऐसे आनाकानी। और दूँ, और लाल करूँ? ना, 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 बस, बस, बस। और लाल करूँ? नहीं। लो, ऐसा लाल कर दूँ, ऐसा लाल कर दूँ कि हाँ। क्या छोड़, मजा। जवन चीज तुमको दे दी हूँ ना, कभी पाएगी ना, अपने मेहरियो से ना पाएगा। हाँ। का बताए, 10 ठी रुपया दे, लेकिन तबो ना छोड़ी। लेकिन मजा तो आ गया। अच्छा। बहुत ताना सुने गाँव के मेहररुए जोनी है, लबलबही बहुत यहाँ। अरे चुनमुन के माई, सुनत यहाँ? अरे कुछ ना हो, तू तो एकदम खोपड़ी पे चढ़ी जा तू। का ती हमहू खिलावे दे लड़कवा, हमरो हाथे में दे दे, खिलाए ली। बड़ा खिलक्कड़ बना। अरे रे रे रे, राजा बाबू, अरे रे रे रे, देखत यहाँ कितना खुश है। अरे कुछ खियाऊ पियाऊ कि नहीं? जानत या अगर है वहीं खेतवा में, गउँवा के मेहरारू ताना देती हैं। कौन ताना देत रही? अरे लबलबही यहाँ, जानत नहीं है। कहिए तो हइये का, निकासन तो करबे ना कि तनिक खर्चा कइ दे। भाई केहू आ जाए, ले ओकरे बरे खर्चा कइ देबे। अरे एक नवा नहीं है जेबी में तुहूँ। एक नवा नहीं है। अरे आगे के देखे के है, एका पढ़ावे लिखावे के है। आहा। अरे घरा यही है ना? हाँ, घरा आ गया। का भा, देखत तो वहा। चल, कलुआ। आओ, चल। हाँ, घरा आ गया। अब का करी? का करबू? जौन नहीं होई के रहा, उहे भवा, और का भवा? एकर ले जा, जल्दी ले जा, जल्दी ले जा, जान न पावे इन्हन। पता नहीं कहाँ से भनक लाग जात इन्हन का। हाय, हाय, ऐसे बचे जैसे महाराज तरह बैठे हैं, कौनो हमारे सबके ख्याल ही नहीं। का प्रमोद बाबू? अरे, हम ऊपर जिन चढ़ा, तू तो जानत ही एकदम लागत यह एकदम। अरे, हमसे काहे इतना शर्माए रहे? अरे, तुम दूरी बनाए रहा, पर चाहे जौन हो यार, जमाए बहुत। अब टपक जाना हमसे अब। अरे, ना, ना, हमारे मेहररुआ देखे तो हमका काढ़ी जाए। अरे, वो तो सबे के मेहरी ऐसे होती है, का हमसे कौन डरे भैया, तोका प्रमोद बाबू? हाय, हाय, ऐसे हमसे डरेगा तो कैसे काम चलेगा तुमको? अरे, आज कौन है इतना सूचना, कौनो मिली का जो हियाँ पार्टी पर? अरे, हमको सूचना की जरूरत है, हमारे हर गांव में आदमी है, बता देते हैं। हाय, हाय, ए, बैठ टकलू इधर। अरे, कौनो हियाँ कुछ भा नहीं है। घर से निकाल दूंगी, हाँ, लड़का लेके चली जाऊंगी, फिर बाद में हमको मत कहना कि छन्नू बाई I थी, लेके चली। अरे, अच्छा, अरे, टकलुआ। हाँ, गलत सूचना पाए यहाँ। इसका मतलब गलत सूचना है। हाँ। ए टकलुआ, जा घर से निकाल के आ, लड़के के साथ साथ मेहरी को उठा के ले जाएंगे। हाँ, ऐसे खाली हाथ ताली बजाते हुए पड़ा रह जाएगा। अरे। चाची, झूठ हमसे बोल रहा है, हमसे कोई झूठ बोल के थोड़ी बच जाएगा। अरे, गाँव में पूछ ले, कब्बो केहू से सांस तक नहीं लिया। हमसे ज्यादा नौटंकी मत कर, जा लेके आ, अब पैसे बचाओ, चक्कर हमसे ज्यादा न करे। अरे ना, अरे कुछ नहीं भा, कौनो बारात उरात नहीं आए बा, हियाँ पहुँच गए तू लोग अब। क्या बोला मेरा, बोला हमसे बात ज्यादा ना, समय नहीं हमको और गाँव भी देखना रहता है। अपन देखो तू नहीं। सर पे बाल है ज्यादा, जुबान ज्यादा टिपिर टिपिर बीच में मत कर। ठोक ठोक मारे है, उजाड़ दे यार। हाँ, चुपचाप ढोल बजा, नहीं तो तुम्हारा बजा दूंगी। हाँ। अरे चुनमुन के माई, सुनत या, देखा। का बा? देखा है फाटी पर, काहे लड़कवा लेके चली आऊ तू? कहाँ से निकला रे? कहाँ से निकला है? कहाँ से निकला? बुलाया खाली तो खर्चा बढ़ाई दियो। शकल तो तुमसे नहीं मिल रहा है रे परमोदवा। अरे का दूसरे के यहाँ का? लाओ, 51,000 निकाल दो हमको चुपचाप, पकड़ो। खत्म। अब तो निकले। 51,000, 51,000, एक कम नहीं लूंगी। हाँ। देखा छन्नो, 51 रुपया ना मिले। 51,000 रुपया। साड़ी एडवांस में लूंगी, हाय हाय। चल। 51 रुपया जेबी में ना आया, तू तो एकदम पड़ गया हमरे उठा के। पैसा निकालो, मैं तुम्हारा कुछ और निकालूं, कमरे के अंदर ले जाऊंगी। कुछ आए ना, इनका बताए दे। कहा थी दीदी, चला ठीक है, 51,000 लेत ही, अरे कुछ नचबू बजउबू तो देबे, कैसे दे दी? अरे काहे नहीं बजाऊंगी, पैसा मिलेगा, हमारा वही काम है। लाओ, 51,000 निकालो, हम गा बजा देंगे। हाँ, बजाने गाने में का हमारा काम है। तो नाचा ना तो लइके आवत ही। चल रे, ढोल बजा, ज्यादा दिमाग मत खराब कर। बैठ जा। अच्छा, तो फाड़ी का, चल, ए चाची, थोड़ा ढोलवा बजा दे, इसको रखो, साला भाड़ुआ है, बेकार है ये। फालतू पैसा खा रहा है हमारा, बस 500 रुपया रोज का। सथवा ना रहिले, कौनो लेके भाग गया। लाओ, बच्चा हमको दो। अरे भायो तोके ललना, कि अरे भायो तोके ललना, अरे लायो हमें कंगना, भायो तोके ललना, लायो हम कंगना। अरे तुम्हारे पति भाई लागे बड़ा छिनारा, तुम्हारे पति भाई लागे बड़ा छिनारा। अरे भायो तोके ललना, लायो हमें कंगना। अरे भायो तोके ललना, लायो हमें कंगना, भायो तोके ललना, लायो हमें कंगना। लाओ बाबा। ई का होत है? अरे हमार मर्जी, जौन करे वही करे। ये कर जा। हम थोड़ी करत, ये करत यहाँ। तब तो चपकत है ऐसे आके। अरे देखत या हम ना। रुको, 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 रुको मालकिन, गुस्सा ना करो, इतना तो हमारा अधिकार बनता है। हाय, हाय, ऐसा थोड़ी है, इतना चिकना लड़का है हमारे साथ, का इतना भी नहीं कर सकते हैं का? तो कोठरिया में लइ जा ना, हमारे कोठरिया पाऊ करत है। चाहे जौन करे, लाओ पैसा निकालो, हम चले, टाइम नहीं उतना। लाओ 51,000 निकाल दो फटाफट। रुका, लेके आवत है। जा, वो छोड़ी में रख के ले दे, दे दे। हुआँ नहीं बाटे, हुआँ से ले जाके वो घर में धई दी। प्रमोद भैया, 51 रुपये की सेट साड़ी। पता ना भाई, 51 रुपये की सेट साड़ी ना? ए टकलू, ज्यादा हमसे लबर लबर बात मत करो, ठीक है? मूड बहुत ज्यादा खराब है हमारा। हाँ। जमाए बहुत है। अच्छा। चल, शादी कर ले हमसे ना। अरे का करी, जो ना है का होए वो। अरे हमसे का शर्मा रहा, मेहरी तो थोड़ी जाने। और अरे। नहीं, ले लो ना। ये तो हमरे के जो हाथ धोए पड़ गया है। रास्ते में एक को देख के आए हो, मुंह लाल कर दी। हाँ, हमसे नौटंकी कर रहा था। अच्छी लग रही है। अरे एक नंबर। का बा एक नंबर का लागत है? अरे कुछ नहीं, मतलब कि लो, पैसा रख। ला। अब पैसा गायब नहीं होना चाहिए ना, तुमको गायब कर दूंगी। कर लो, अब बहुते पैसा चुराता है, पता लगता है। हाँ, हम सब चुरा लेते हैं तुम्हारा पैसा। हम ना रहना, लाओ। तुमको भी चुरा ले। लड़का लाओ। बेटवा की लंबी उम्र करें भगवान। लो। हाँ, लो। दुगनी चौगुनी हो। हाँ, लो। सरकारी नौकरी करेगा, हाँ, हमको बुलाना जरूर, नौकरी पाएगा। बिल्कुल। हाँ, कंजूसी नहीं करना। अगर सैलरी अच्छी निकलेगा, अगर 50,000 सैलरी होगा तो हमको 5 लाख रुपया लेके जाऊंगे ऐसे ताली बजा के। हाँ, आशीर्वाद दो, नौकरी पक्का निकलेगा। हमारा आशीर्वाद बहुत जल्दी लगता है। चल। ठीक है, ठीक है। चलो। अरे भौजी। अरे, का रे, छोड़े। छोड़ दे हमको। काहे हमसे शर्मा रहा है रे? देखो। काहे भागत है? अरे, रास्ता में 10 रुपया देने में इनका आनाकानी कर रहा था हमसे। चलो, ए, कलुआ, चल। रगड़ दिया, रगड़ दिया।